ललकी जानत है, आधा से ज्यादा कमेंट I अब की गांव शहर के नाव पता सहित है। तो निकारो जीजी मोबाइलिया। हाँ, हाँ, रुक जा, निकारी था। आज जीजी तहिरियमा बहिन के नाव ले लिया। यह देखो, तू दखिनहा तनी चुपाई मारे रहा करो, नाव भाई शुद्ध नाई लेती हूँ। तहरेमा नाई, तहेरा बस्ती जिला से। तहेरा बहिनी डीपी लगाई ही, हथवा में मेहनी वहनी लगाई के। अरे अपने लोग के पुरान सब्सक्राइबर हुआ, बराबर कमेंट आवत है। चलो अच्छा, आज मैं बैठी हूँ ना, जहाँ फंसोगी मैं बता दूंगी। देखो, विभा उपाध्याय बहिनी हमार हुए ये गुजरात से है। बराबर कमेंट आवाला दोनों चैनल में। यह ललकी, तहु निकार ले मोबाइलिया तो ना, अकेला भार पड़ जाई, अकेला जो बोलबे। निकार ले हो ललका जीजी। चलो जीजी निकार ले हम। रोहिणी, रोहिणी रे? नहीं जीजी, ना लिखा है, रोहिणी मिश्रा। देखो जिलवा ना आई, आपन लिखे ही। अरे सुन ललकी, बस्ती जिला का हुआ है, रोहिणी मिश्रा बहिन जी, जुगुर छल्ला बहिनी के चैनलवा पर उन्हें बेटा कहे रही एक दाई। हे हाँ जीजी, कान कहा एक दाई इलाहाबाद की प्रयागराज ट्रेन में बैठ के जात रही, तो कहीं आज हम भी ट्रेन में बैठे हैं, जा रहे हैं, कहूँ मनो जात रही दूरिया लम्मा। काजल कुमारी का नाम बोल दिहो, सादुल्ला नगर से, भुलायो ना जीजी। अरे तो बहिनी जान के नाई भुलावा जात है। तहिरा बहिन जी का नाव देखो, ओह दिन नोट करके उतारा रहा, बकिर तो उससे भुलाए गलाई नहीं पड़त गए जब। काजल कुमारी सादुल्ला नगर से, सादुल्ला नगर बस्ती जिला में है कि गोंडा, कहाँ है जीजी? ये काजल कुमारी बहिन जी अपने बलरामपुर से कराई नहीं, लेकिन तो ये काजल कुमारी बहिन जी का बराबर कमेंट आवत है। या जीजी बोलो हाली। हम बोल दी था जीजी, विनीता पांडे गोरखपुर से, विनीता भार्गव सिकंदरपुर अम्बेडकर नगर से। जानी जीजी, आज आधा से ज्यादा ऐसा कमेंट है कि शहर का गांव का नाम लिखा है। आसिफ अंसारी आईडी से, अंसारी बर्रा ऑफिस भिवंडी से बहिनी। हाँ जीजी, ये सब अपन बहुत पुरान सब्सक्राइबर हैं जीजी। और सुना जीजी, अगवा नवाबी, नवाबी क्वीन के आईडी से नाजिया खान, लाल बाग अयोध्या से। देखो, आई देख कमेंट। अरे तो एकदम से चिन्हा जात है। आप लोग एकदम पहचान रही हो सबको। हाँ, यही नाते कमेंट वाला वीडियो लेके आए ना कि देखी के के हमरे लोग का भुलाई गए। हमरे लोग नाई भुलान है, देखा। सही कहू जीजी, हकुल से एक थाह लाग कि आपन व्यूअर्स बराबर वीडियो देखत हैं सब जने अबहियों। हाँ, तो वही दिन वीडियो के एकदम लास्ट में बोला रहा कि कमेंट वाला नाव ले जाई। एकर मतलब लास्ट तक और अंत तक सब जने देखिन तब तो जानी पाए। बहिनी, केतनो हुआ तो देखो, ना भुलान है, नहीं सब हमरे लोग का ना हमारा ही लोग। या जीजी रंजना बात हम बहिन जी का कमेंट है। सत्या तिवारी भैया, सत्या तिवारी भैया, हाल चाल कैसन है? और जिला और गांव का नाम ना बताओ आप, हाँ? और सुनो जीजी, देखो, राजकुमार गौर के आईडी से गौरव भैया बस्ती जिला से। अब की अपना पढ़ो जीजी। अब्दुल कादिर भाईजान के आईडी से साइमा बहन जी के नाव है सबरीन, सबरीन के बेटी का नाव है अन्या, बलरामपुर से। बड़ा बढ़िया नाव है बिटिया रानी का। हाँ जीजी, और लिखे ही जिला बलरामपुर से है लेकिन दिल्ली में रहते हैं। हाँ, कमलेश निषाद भैया के आईडी से लक्ष्मी बहन जी हैं, एनहू दिल्ली से हैं। दिल्ली वाले बहुत वीडियो देखत हैं अपन सब। लिया, अब अगला कमेंट है आदित्य उपाध्याय, बिजेथुआ धाम, सुल्तानपुर से। आदित्य उपाध्याय भैया जी का नाम ले हैं। वहाब अली के आईडी से अब्दुल्ला खान भाईजान, लेकिन पता नाई बताए, तनी भर बताए दिए होता, कुछ लिख दिए होता, कहाँ से होई तो जियरा हौसला में हो जात नहीं जीजी। तनिक ई पता लाग जात कि आप कहाँ से हो। करीम खान भाईजान खलीलाबाद से हैं जीजी। दिलीप यादव अयोध्या से हैं जीजी। शिवाकांत पाल के आईडी से सरिता पाल जौनपुर से, एनहू दिल्ली में रहती। शिवाकांत नाई रे ललकी, शशिकांत पाल के आईडी से सरिता पाल जौनपुर का रहा वाली हुआ, दिल्ली में रहती। उल्टा पलटा ना बोल। हाँ जीजी, तनिक गलती हुई है। ये ले, हमरे मोमिना बहिन का कमेंट आएगा सिद्धार्थ नगर जिला से। बड़े दिन बाद, हाल चाल ठीक है सबका? जरा हौसलम हो जात है कि चलो भुलान तो नाई हो कम से कम सब है। और जे बचा खचा हुआ है आप सब है अभी जेकर नाव नाई बोल गया है, जरूर कमेंट आप लोग कइ दियो, ही नाते वीडियो लान है तनिक याद ताजा करे करती, मोह बहुत लागत रहा सबके। हाँ, ओकरे बाद चाहे करा जाई चाहे ना, लेकिन तो अबहीं याद ताजा होत है तो तनी मिल मिला लिया जाई, बहाने नाव लइ ली। फटाक से लियो जिज्जी। हाँ, हाँ, लीत है। दीपा राव, बस्ती जिला से। देखो, पता वता लिखी ही बढ़िया से। गंगोत्री शुक्ल, पति का नाम जय नारायण शुक्ल, गोंडा से। ये तो भैया कमेंट बराबर आवत है। हाँ, गंगोत्री शुक्ल बहिन के कमेंट बहुत आवत है। अंकिता पांडे बहिन जी हमार, परवेज खान भैया जी, पता नाई लिखे हैं। और एक अपने अंकिता पांडे बहिन जी ही गोरखपुर का, वह पुरनका डीपिया लगाए हैं हमारे जिज्जी, जौन चैनलवा खुला रहा नवा नवा तब से। हाँ, हाँ, बड़े अच्छे से चीन्हित है हमहूँ। केउ जने अगर डीपी ऊपी बदल दिया था, फोटो वोटो, तब्बो जानी जावा जात है, इतने अच्छे से चीन्ह गवा गा है। सज्जाद खान भाईजान के आईडी से, जबीउल्लाह गाजीपुर से हमार भाईजान हैं। नमवा उतारा रहत है। वकील तो यह होइ जात है कि एक लाइनिया कहूँ भुलाए जावा जात है, उतना पढ़े में कमजोर है। लेकिन समनवा परी तो जुरते न लेवा, कौनो दुश्मनी आपसे थोड़ा ना है कि आपका छोड़ दिया। चलो जीजी, अब आगे नाम बोला, जबीउल्लाह भाईजान का नाम ले लियो, गाजीपुर से हुआ। अच्छा देख ललकी, अब अगला कमेंट है मोहम्मद इमरान भाईजान के आईडी से, फातिमा बानो, मनिकापुर गोंडा से। हाँ जीजी, मनिकापुर गोंडा का नाम सुने है। आज कमेंट ऐसा है कि आधा से ज्यादा पता सहित है, बहुत दिल खुश हो जात है। सुमन भारती बहिन हमार है जौनपुर से, ई उत्तर प्रदेश लिखे हैं। और सुना जीजी, सोनू पंडित के आईडी से रितु बहिन जी हैं लखनऊ से। आज मजा आ जात है कमेंट का नाम पढ़ के, पता सहित है। सौरभ मिश्रा भैया के आईडी से शीला मिश्रा सुल्तानपुर से, लेकिन एनहू जीजी बम्बई में रहत ही। रुबीना बहिन हमार हई कमरुद्दीन भाईजान के आईडी से लखनऊ से हई। रुबीना, रुफीना, रुजीना, सग्गा बहिन तीन जनी रही, के जाने वही में की हुआ। के जाने जीजी। अब आगे देखो जीजी, पुष्पा चौधरी के आईडी से प्रत्या चौधरी, बड़ा बढ़िया नाम है प्रत्या, बस्ती जिला से एनहू हुआ। और सीमा पांडे बहिन आपन जिला उला बतैले नहीं। समा परवीन बहिन जी हमार बहुत पुरान सब्सक्राइबर, बराबर कमेंट करत रही भिवंडी से। और सुनो, अरुण भारद्वाज आजमगढ़ से, भारद्वाज वो उपधिया हो नहीं जीजी, के जाने। आर सिंह राजपूत के आईडी से गरिमा सिंह, अंतिमा यादव बहिन जी हमार हुए मुंबई से, एनहू पुरान हमार सब्सक्राइबर हुए। देख ले, चीन्हित है सबका ही ना जाने भुलान है। हाँ जीजी, और रंजू यादव ब्लॉग बनाती हैं। रंजू यादव बहिन जी ब्लॉग बनावेली जौनपुर से ही, और चैनल वैनल के नमवे नहीं बताई ही। हाँ, और इंडियन यूट्यूबर खुशबू बहिन जी जौन बम्बई में रहत ही जौनपुर का हुआ, बराबर कमेंटवा करही। महताब आलम भाईजान उनके वीडियो पे कमेंट करे, हम ब्लॉगवा तक गए रहे। बहिनी बड़ा बढ़िया उनका स्वभाव है बहिनी। समा आजमी, सबा आजमी, सफा आजमी, कुल तीन बिटिया ही नीक नीक, बहुत मुहान अपने बिटिया उनका। हाँ जीजी, अब आगे सुनो, छोटे सिंह के आईडी से हमार बहिन जी हैं, अब बराबर कमेंट करैनी। जी, एक चीज का हंसी लाग गए, सोचेनी वीडियोवा आई कि ना आई, हमें बता दिया करो। का करें, जियरा लाग रहत होई कि वीडियोवा आ जाई कि ना आई, तो सोचेनी एकदम कंफर्म होइ जाए, फाइनल होइ जाए, जौने अपन काम धाम करी, अगर ना डारत हुए। या बहिनी, छोटे सिंह के आईडी से आप हयू, बहुत अच्छे से आपका चीन्हित है, जानित है। और यह वीडियो उडियो जब डारा जात है तो कौनो टाइमिया वाइमिया ना आए, निश्चित है पात, कहियो डाउनलोड जल्दी होइ जात है, कहियो एडिट करे में टाइम लाग जात है, तो कहियो बैकग्राउंड जब बनाओ, कार्टून बैठाओ तो के टाइमिये बीत जात है। अरे कल ही अपलोड पर लगाए के वीडियो जाबे नाई करे, अंत में आज डारी गए। और कमेंट का वीडियो आज परत है, कल परी नाई पाए। हाँ जीजी, जानत है सभा जने कि एनहू लोग आखिर मनइये हुए, फंस जात हैं। जीजी, दोनों जनी देखो आज मोबाइल लिहे रहो खाली और जल्दी जल्दी बोले उठा। तीन चार जनी लिहे रहो तो हम बाज जात है बात। हाँ, हाँ, और आगे बोले दिए, चुप रहो तनिक, दखिना थोड़े दिया। सुनो, संगीता सिंह बहिन जी हमार हुआ मऊआइमा प्रयागराज से। सलमा खातून बहिन जी हुआ मुंबई से। देखो पुरान सब्सक्राइबर एनहू हुआ, चीन्हियन जुरता है। वाहिद खान के आईडी से सबा खान सुल्तानपुर से। ले जाए आपका नाम ले लिहान। विवेक पाठक के आईडी से शर्मिला पाठक बस्ती से। सरिता बहिन जी हमार हुआ बलरामपुर जिला से। तरन्नुम, बड़ा बढ़िया नाम है, तरन्नुम अंसारी के आईडी से तहरीम अंसारी। जिला गांव लिखा रही तो आगे लगाए के बोला जात है, नाई लिखा है तो खाली नौवे बोला जात है। और सुनो देखो जीजी, परी गुप्ता, परी गुप्ता के आईडी से वंदना गुप्ता, मस्किनवा बाजार गोंडा। मस्किनवा बजरिया के नाम हम सुने हई जीजी। चलो परी गुप्ता बहिन जी का नाम बोली, अब आगे बोलो। अब आगे वह जीजी देखो, सपना भारती के आईडी से और वही बस्ती जिला से यास्मीन चौधरी, इटवा सिद्धार्थ नगर से। यास्मीन नाव कई एक लड़की जो छल्ला बहिनी के साथे पढ़त रही, नहीं तो नहीं हुआ। नाही जीजी, इटावा जिला ना, इटावा जिला नाही। यास्मीन चौधरी इटावा का हुआ, सिद्धार्थ नगर जिला का। तब जुगुर छल्ला बहिनी के साथे कैसे पढ़े रही है जब सिद्धार्थ नगर जिला का हुआ? हे हाँ। काहे कियन पढ़े रही हुआ साथे, बियाहवा इटावा मा होई गवा ना, के जाने बाऊ ना भगवानी का हो का दादा, माफी दी हाँ। दखिनैया के मेर बात रहत है बहिनी, देखो रिसियाए ना, ऐसे कुल बोला करेली। सही कहे जीजी। अब बहिनी इंग्लिश मा लिखा है, नौवे नाई ले पाइब। अरे मम्मी, अगड़म बगड़म कुछ भी लीजिए, मैं तुरंत बता दूंगी। तो लियो सुनो, the children blurred ID से रूही। नहीं मम्मी, the children world के आईडी से रूही मलिक डुमरियागंज से। हाँ, डुमरियागंज से तो हमरे नफीसा बहिनी है। पापा का नमवा का है? भुलाए गए जा। मोहम्मद इलियास भाईजान का बिटिया। हाँ जीजी। सुमन भारती बहिन जी हैं हमार जौनपुर से, साकेत कन्नौजिया, ग्राम लहरौली, पोस्ट पुंडा पांडे बस्ती का लिखा है। साकेत कन्नौजिया, ग्राम लहरौली, पोस्ट ऐसे कुछ लिखा, बुंडा पांडे बस्ती से। अरे वाह, जुगुर छल्ला बहिनी के सासु के दुश्मन। चलो आगे देखो, फिजा आजमी, सबा आजमी, सफा आजमी, ई कुल महताब आलम भाईजान के बिटिया में हुआ तीनों। अब देखो, अब लास्ट मा नाव ली था, का जनी बेटउवा देख पइहैं बिटिया कि नाहीं। बड़ा बढ़िया बढ़िया नाम धराए हो आप, फिजा, सबा, सफा, मुबारकपुर आजमगढ़ का हुआ महताब भाईजान। अरे हम कब्बो नाहीं भुलाबे ना। रंजू यादव बहिन जी हुआ जौनपुर से, सपना यादव बहिन जी हुआ अयोध्या से, अंकित पांडे दयालपुर नवाबगंज गोंडा, रोशनी पाल बहिन जी हुआ लुधियाना से। खूब कमेंटवा हरिया आवत रहा पहले, लेकिन कौनो बात नाहीं है। सुहाना बहिन जी हमार है गोरखपुर से, जीतू गोरखपुर से, स्वीटी गोरखपुर से। है स्वीटी बहिनी जी के कमेंटवा आए ढेर दिन पर। यही से तो थाह लागत है कि केउ नाहीं हमरे लोग का भुलान है, सब है जने देखत हैं। अभिनव स्टार, अरे भैया अभिनव स्टार तोहरे इंतजारी रहा, कहाँ रहो, हाल चाल मने ठीक है? अभिनव स्टार गेमिंग वेमिंग अगवा लगाए रहत रहे हो। ग्राम गौरा आजमगढ़ से, बहुत अच्छे से चीन्हित है। आरती ओझा बहिन जी हमार आई अमेठी से। करुणा गुप्ता बहिन जी हई, हे जीजी पतवा नाय लिखे ही। अच्छा अब चलो आगे कमेंट बढ़ित है। प्रीति देवी पंजाब से, फैमिली ब्लॉग आरती अयोध्या से हई। फैमिली ब्लॉग आरती नाम के लड़की हुआ अयोध्या से हई। देख लिहा जाए इनहू के ब्लॉग व्लॉग कैसन बनावत ही। अब चला जात है, इजाजत दिहा जाए, वीडियो लम्बा होइ गया, 13 मिनट का। का जनी एक्सपोर्ट होए पाई कि नाई। हाँ, यो कमेंट के वीडियो जब लइके आवा जात है तो कुछ ना कुछ गलती वलती मुँह से निकल जात है, तो क्षमा उमा कई दिहा जाए हमरे लोग का। चलो, चला जात है, फिर मुलाकात होई।